का छोड़ दे? छोड़ दे। ससुर। का छोड़ दे? छोड़ दे। अरे का समझाइ ले मैंने? ज्यादा ना बोलो, ये मेहरारू काम ना, इनके काम इनसे। बताओ, हमरे लड़के इतना कुल बेवकूफ हैं, सारे अबहीं तक घर ही हैं। आए हुआ कंपाइन खेते में गई, आज चलते के जिनके मुँह में मोती थे। अबे इते का करते रे बड़कुआ? हैं? वहाँ कंपाइन खेते में पहुँच गए, ससुरो लेके तू ही का खोदत हो? हैं? कहाँ कंपाइन चलत? खेतवा में कंपाइनिया पहुँच गई। और कहाँ गई बड़की? बड़की घर में आई। हाँ, कहते पानी लेके आओ तो हमें कहती है गिलासा। ए बड़की। का हो? का हो रहा? जा दादा, कहती पानी ले आओ। लाइट। ये बताओ, ई आज के कोनो संस्कार हुआ है? हैं? अरे नास, तू एकदम से मर गयो है, मिट गयो है तू, तोहरे इतना नहीं दिमाग है। अरे का भवा, का चिल्लात हो? चिल्लाइत है? अब बताइत है तुम्हें अब आज हम। ले पियो, पानी पियो, चिल्लात हो ना। पानी पिए? अरे ससुर, ये जगह में पानी पिए ना, गिलासा लाई, ये तो समझाइत है। अब मने घरे दुआरे हो तो मने कोनो जरूरी है कि लाए हुआ गिलासा और लोटा थरिया कुल सब भेज दिए, अब पी लियो जगह में, यहाँ पी नहीं पावत हो। तू वैसन मिट्यो, और वह ससुर वैसन मिटे, देखता तब है ना साहब बैठा पर पर हम चिल्लाइत है, और ये मोबाइल में यहाँ भिड़ा। ये टहराओ, जन का टहरावत हो, ये मोबाइल चलावत हो बैठा, को काम नहीं सुनत सुनत है, ठीक है? हाँ, एक तू है टहरायन, जो तू है करनी फोड़ गयो है। सब जब से तोहार शादी ब्याह में ना तू कोनो अपने मेहरारू संस्कार दे पाए है। चलिए आओ, जैसे चाहे बूढ़ हो, चाहे पुरनिया हो, बिना धोती को पहरे मारे पंजाब आजकल ऐसे होत है, ठीक है, कितना सिखाओ ऐसे आजकल होत है। ये संस्कार मारे घर पी लियो, और वो तो ससुर और बिलाए गए हैं। हाँ, तो बिलाए जावे चिल्लात है, वो बैठा मोबाइल चलावत है। बिलावे करी है ना ऐसे। तो सुनो, हम जाए थे खेते, और कंपाइन आ गए खेते के बगले। अब जान बा, दोनों जने आओ फटाक से। आवाज ना आए तो खैर ना है तोरे चूजन का, एक बात जाने रहो, आज हमारा बहुत मूड डिस्टर्ब हो गया तोरे ऊपर। ए छोटकुआ रे, वो का चल जा पल्लिया ले आओ, चलो धनवा का कटाई ले, हम झरा जाते कुलिया, ठीक है, कंपनी आई हो बताओ रे, जा। नहीं जाबो, हम जाते मैच खेले। मैच खेले? हाँ। ये मेरा संस्कार दिया था, ये मैच खेले चल देनी है। अब अकेले जाए कटाई, हम मरी परेशान होई, तब कहा था यस नहीं बस। बड़की, का? ऐसा है कि वो जब पल्लियो ले ले आओ ना, और जाए धनवा कटाए लाई तो वो कंपनी आगे खेतवा किनरवा, ठीक है? तू ही जाबो? तब का करिए, मिला रहा गवा घूमे टहले, तब का करिए, हम ना कटेबे तब हाँ, तो तू ही जा ना, तोहरे गरज है ना, और सभी अपने अपने कामे गवा, लेकिन तोहर ज्यादा धनवा ना बिलान जात है। अरे सुन, सुन बताई, धनवा बिलान है, का करिए, वो बेचारे चला के घूमे टहरे, तो ना जा पाओ, तो तू जाओ घूमो टहरो ना, तोहरे कोनो अख्तियार है धान कटावे के? अच्छा, ठीक है, ठीक है, परेशान ना हो, ले आओ, जाए दो, घूमे गए हैं, लड़का है अभी, जाए दो। ना, जाओ तू ले लियो, जाओ तू धान कटाओ, हमसे ना कहो, ठीक है? तोहार बुढ़ऊ हम्मे बोले, तोहरे सब हम ही कहिया बोलो, और हम कुछ बोली नीक चीज तो तोहरन के ना समझ में आवत। अच्छा ठीक है, ठीक है, गुस्सा ना करी, आज नहीं करे काल करी, करी, ठीक है? करी? अब कब करी, कब बताए दे, पहले लाओ जो धनवा कटाए ले, तब अभी जब ना जे करे था, तो बाद में कब करी, तू हमें ये बताओ, बताओ तू कब करी? ठीक है, परेशान ना हो, चलो अंदर चलो, चलो। जाओ ले लियो, हम ना लाई बुआ, तोहरन के बीच में हम ही पिसाई थे, हम वनहु आए हमें बोल के जाए, तू हम ही बोलो। अच्छा ठीक है, गुस्सा ना, ठीक है, हम ले लेते हैं। बड़की, ए बड़की। का हुए, का चिल्लात हो? क्या हो? हाँ, बोलो। ला, चाय वाय कुछ ले बना हो, जौन पी लियो, ओका धनवा धई दे, ठीक है? तो कलेश परा है, कुल छितरा आता है। हम चाय वाय नहीं बनाए। चाय वाय नहीं बनाए? काहे आके नहीं बनाए? वैसे ही नहीं बनाए, हम नहीं बनाए बनाए। तो चाहवा तो बनाए रहे के चाही। चाय वाय हम नहीं बनाए, आज तू क्लियर कह दियो कि तू दादा के लेके रहबो कि हमें लेके रहबो। मने आखिर काहे, कवन बात है, कुछ बतइबो? काहे ऐसन कहा थी? मने आए, अरे ओकर बेचारे में शादी ना बियाह भवा है, कैसे बांट के अलग कर दिए हैं? सोचो तनी तो अपने हम में। का करी? तू बताओ कि तू उनके में रहबो कि हमरे में रहबो? सारा कमवा हम ही करे के परत है, हम ही तो जानी है। सुन, गुस्सावा ना जात है, ठीक है? गुस्सावा ना जात है, गुस्सा बहुत खराब चीज होत है। बंटवारा उंटवारा कुल हो जाई, अभी ना शादी ना बियाह भवा है, अभी बंटवारा ना ना, ना, हम कुछ ना जानी थे, तू या तो बात कराओ या तो हम अपने नैहरे जाए थे बस। बताओ, मने कवन मेर के हम देखत है, इतना काम काज है, अब नैहरे तो कौन मेर के लेके छोड़ी है? बताओ, अब दादा काव कही हम? काव कही है, जे हम कही है, तो हम कही है, तू है कही है, तू सुनो उनके, हमें ना कह दो कि चार बात आज बोला करें। कुल छोड़ो, तू एका बताओ कि तू अपने दादा के लेके रहबो कि हमें लेके रहबो? आखिर मैं यहाँ देखत तो काव हम बताई, परेशान ना हो, होई जाई, कुलिये हो जाई, ठीक है? कुलिये उलिये हम ना जानी। जाए थे बस, और हम कुछ नहीं जान पाए। का बताई, कैसन समय आइगा है। अब हमरो घर बिलावे है। कल्हियो ऐसे चला गए घूमे ससुर के मिला, आजू चला गए घूमे कहनी कहाँ, दादा के जानी कहाँ है, आपन झक मारत है वहाँ बैठा, कहूँ बकबकात हुइहैं। अब यह कुल हुआ, हमें लागत है, यही नाते गुस्सा नहीं हो बड़की। का करी भैया, ला हम ही धान उन भरी, अब का बताई हम, अब बिना बाटे नाहीं काम चले वाला। ए बच्चा, बड़की, लाओ चाहवा पी ली तो। बड़कना रे, कहाँ गए छोटकना? हम कहा छोटकनी छोटकनी पीछे घूमी थे, जा तुम घूमा, वो घुमाओ, ठीक है जी ना भाई, ये भरी थे अकेले धान। अच्छा, परेशान ना होता है ना, और तो चाहवा हम पी ली थे, तो हम भराई दी थे। आज तो गए, कहाँ रहो भैया? घूमे गए। घूमे? देखा है, देखा। अरे, कल्हियो गए रहे घूमे, धान कटाए भैया घूमे, चला मैच खेले गए रहे, आजू घूमे सुबह चला गए, ये परेशान है ना, अकेले सुबह से, देखो, ये मरी थे ये। घुमाए ले, मैं घुमाए पाऊँ, ठीक है? अच्छा, ठीक है, अब लाओ बच्चा, लाओ बच्चा, पतोहिया लाओ, चाहवा पी ली। का हो रहा है? अरे चाहवा बनाए ले आओ बच्चा, पी ली, धनवा भरे खाए। चाय ना, हम ना बनाए हैं। चाय नहीं बनाए, ई का है बच्चा? वैसे ही नहीं बनाए हैं, जेका पिए के हो, जाए पी लियो, हम ना कोई कत्ती चाय वाय बनाए। कहाँ भेजे थे, का बोले थे, हाँ? जा, जा घर में जा, जा, हम देख लेते, जा। अरे बड़कना। हाँ, बताओ। तू तो मेहरारू का कहा थी, जेका पिए को जब जाओ बनाए पी लियो। हाँ, तो ऐसे कही ना, अब जब नाई जी कोनो काम करी तो ऐसे कही। ऐसे याद है, जना बैठा बगलिया, अब एक घूम टहर के आए, कलियों से कटाए रहा धान तो चला रहे घूमे टहरे, कंपाइन खेत में चलत रही, और तुम ऐसे चल देते घूमे, जाओ घूमो टहरो, अकेले सूरज परेशान, हम देखो मरी तो भरी थी है, और जाओ घुमा लियो, तुम घूम लियो, ठीक है? अरे अच्छा, कौनो बात नहीं, जैसे अभी लड़का है भाई, घूमे दो। अब तो मेहरवा चाहवा काहे नहीं बनाई? अब चाहवा पी ली तो हम ही भराई। का बनावे, वो का चाहवा बनावे? मैंने देखा थी संझा सुबेरे घूमत टहरत हो, अकेले परेशान है, बेचारी बनावत खवावत थी, कई दिन वैसे बनाई खवाई, ठीक है? काहे ना घुमाए टहरे लियो। काहे ना घूमी? तो मैंने तो नहीं करे चाहिए रे। हम नहीं करबे। नहीं करबे, नहीं करबे। नहीं करबे। हाँ, देखो, ये समझ देखो, जबान लड़ावत है, ना करे ना धरे गए हैं, और झूठे जबान लड़ावत है बैठ के। नहीं बोल पावत इनका। का जबान लड़ावत है रे तुसे? मैंने कहा जो समझ में बोला था, टपा नहीं देखा तो नहीं सुना था, नहीं बोल जाते। अरे तोहरे तो ससुर मेहरी के गुलाम। मेहरी गुलाम का सब ज्यादा बोले ना, ठीक है? का ना बोली? मैंने कहा मेहरी गुलाम है, मैंने ये घुमाओ टारा सो नहीं बोल पाओ का। अरे वो का को संस्कार तू नहीं दे पाओ, खाना नहीं बनाए, पानी नहीं लाए देती बढ़िया से, और ना चाय बनाई। कौन मेल लाए के दे खाना पानी? ये बताई, ते काव चाहत है? काव चाहित है? अब हमार साफ बात, एक मा नाई निभाओ, ठीक है? एक मा नाई निभाओ। और तोहरे करो, धरो जो कह पाओ, घूमो चाहे करो। अरे भाई ससुर, तोहार बियाह शादी होइ गया है, अब तू बस तुरंत बांटे के तैयार होइ गया, हाँ? मने तो यही मेर कहनी भाई, हमार साफ बात भैया, अलग कह दियो, काम खत्म, ठीक है? हमरे करब धरब जो कह पाए, चाहे भूखे मरब, तोहरे अपन करो, चाहे घूमो, ठीक है? हमें का नाई नहीं भैया। नहीं सुनो भाई, अब बियाह शादी हो जाए तो दोनों जन के बांटब हम। कुछ नहीं जानी थे, अब नाई नहीं भाई तो नाई नहीं भाई। साफ बात, हमरे अलगे रहबे, बस तोरे अलगे रहो, बनाओ खाओ। अरे जाओ बूढ़ी, तू चली जाओ ऊपर, ये दुई का हमरे मुड़े छोड़ दे वहाँ। ये दशा देखाओ मारे, तू चली जाओ। हाँ, तो वैसे छोड़ गए नहीं तो नहीं संभाल पावत हो। संभालो तो। जाओ, उछिन रहो ससुर, बाटे खाए, तो जाओ, अलग वाला घर तू ले लो, जाओ, वाला अपन मेहरी लेके रहो, अलग जाओ। हाँ, तो रहबे। ठीक है, जाओ। और यहाँ में से मैं एक तो दाना धान, ना गेहूं, ना चाउर, कुछ देबे ओबे नहीं, ठीक है? मने का, मने खावे ना, भूखे रह जी, हमरे भूखे रहो, चाहे खाओ, चाहे उपास करो, चाहे उखई पर जाओ, और जाओ, वही लग घर वाला घर ले लो, वही लग रहो। तो जब नाई देखा तो खेतों नाई देबो कुछ? खेत में, खेत एक ठो जौन वहाँ के वाला है नहीं, पूर्व वाला, हाँ। ओमा में से आधा ले लो, आधा तोहार, आधा हमरे बाप पूत का। ठीक है। ये लगे मेहरारू लेके जाओ। हाँ, तो जाइत है ना। निकलो, ये लगे निकलो। चिल्लाओ ना, जाइत है। हाँ, दो मेहरी के अपने लेके जाओ। बड़की, ए बड़की। का? लाव चाय वाय पी, लाव जाई तो तनी खेतों में गोड़ वोड़ आई, हाँ? तो आलू उलू बोक सीजन है, जाई बोए दे तनी, मिला है पूर्व वाला खेतवा कहीं ना, जाई देखिए अपन वो घास उस पे तो अपन गोड़ वोड़ आई झुराए, और जाई बिया वाले आई, ठीक है, बोए दे लिया। देखियो, कहत रहे तुमसे कि केतना इतना करत हो ना, लेकिन कुल खेतवा बरिया लेहिन अपना, और हम इनका यह पुरनका घर टुटहिया घर दे दी। तब बड़ी दादा वाली करत रहे। हाँ, ऐसे सही, जाए दो, सबर रखो, कुलिया हुई, ठीक है? सबर का रखी, जब कुछ देबे नहीं करी हमें, इनका ना खेत दिहिन, ना घर सुद्ध दिहिन, यही महीना का करी हम? अरे तो भाई कैसे दे दिहैं, ओकर एक मिला तभी बियाह ना शादी भवा कुल। तो बियाह शादी के दिहे तो ओका नहीं दिहे, तब तुहे दिहे, जब अबही नहीं दिहे तब बदियम दिहे तुहे। दिहे कैसे नहीं, मने अपने मन का नहीं दिहे भाई, तो ठीक है। ऐसे कैसे दिहे? अबही जब मने दिए खुद तो अबही बाटे रहा, काहे नहीं दिहे? दिहे, दिहे, परेशान ना हो, सबर रखो, ठीक कुल होई। सबर रख। हाँ, और लाओ ये पुराने घरा में यहाँ जिंदगी ऐसे तोहार बीत जाए, तू देखा करो खाली। कुछ नहीं होई, परेशान ना हो, बैठो, ठीक है? और जाए हम तनी ओकर गोड़ जाए, ठीक है? और तू अपन चाय तब तक बनाओ ना बनाओ। हाँ, ठीक है, बनाई थे, जाओ। हाँ। हम जाए थे तब तक ओकर गोड़ के आई थे, ठीक है? हाँ, ठीक है। अब बड़ी घास कुल होइ गवा है बिजली। ए छोटकन। हाँ, का हुआ दादा? चला जाओ ना, वो पूर्व वाला जौन खेता है नहीं, हाँ। आधा बड़कनक दे दिए ना आधा, हाँ। तो ओका कल जोतवाए दिए ना। अच्छा। ना, तो चला जाओ, ले लो कुदरवा, कोना काना को खूब बढ़िया जोड़ के तो बनाए दियो, काहे से बिहान अलुइया बो लीन जाए, आज अतवार बाजार है, अलुइया खरीद के और बिहान बो दीन जाए। ठीक है, ठीक है? हाँ, जाओ। जाओ। ये का करत रे? का करत है? का करत है? खेत बनाए थे और का करत रे? नहीं बिलगा थे? पूरा मेड़िया काट डारते तू, खेत बनावत हो। कौने ले रे मेड़िया काटा है? नहीं बिलगा थे तो रही। मैं तोने बिलगा थे मेड़िया काटा है, कौने ले काटा देखा है? बाप, तो पूरा मेड़िया काट डारी दादा। ससुर नहीं का, वहाँ घरो दुआरवा ले ली हो, अब खेतवा तनी भर मिला वो ले लेबे, हाँ, कौने ले मेड़िया काटा? घर दुआर हम दे दीन ने, आधे आधा तो दीन, घर दुआर कौन दीन? आधा आधा कर एक कोठरी हो पकड़ाए दीने वो पुरनका वाला। हाँ। और कहते कि आधा आधा दीनी, मने एक कोठरी दे दीने, खेतवा तनी भर दीने, लहसुन ना वो भरे हुए, आधा चाहते। आधा हुआ थे तो आधा आधा दीन, तो काहे ते मेड़िया काटत है? अब तो भाग जो, भाग जो, दिमाग ना खराब कर, अब तो जा अपन काम कर, ठीक है? काटे मेड़िया, अब्बे मारे कुदरवे सब्बे। मने कुदरवा मरबे? हाँ, कुदरवा से मारब। तो छोट है, छोट घर रहो ना तो अब वो मार मारब। अरे छोट घर रे। और? का छोट घर रे? छोड़। ससुर। का छोट घर? छोड़। बता। छोड़। बता। छोट घर नहीं। झगड़ा, झगड़ा करे। झगड़ा करे। झगड़ा करे। झगड़ा करे। एक बार कनुआ, तो मार ना नहीं पर पाए। नीबर नहीं। बाबा। मने ये तनी बस जमीन मिला है, यो मैं तो लारा लगाए है। इतना नहीं भरे रे, आधा आधा मिला है। काहे मेड़िया ते छाटे? मेड़िया छाटा तो बिलगा दे, कोई चार आदमी बुला लो, दिखा दे। हाँ, बुला चार आदमी, बुला। ठीक है? हाँ, चल। हाँ, चल। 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 हाँ, चल। अब निपटारा हो जाई। चल। चल। ससुर हम तनी भर मिला, हम लारा लगाए हैं। हाँ, हाँ, दिखाई था। दादा हो, दादा। हाँ? भाई देख लो, बड़कन मौजूद भेजे रहे, बड़े के यहाँ के बड़े पूरा मेड़िया छाटे रहा था, बोले, हम तो वही से मारी थी। देखा तो कुदरा उदरा उखाड़े आए, पटक पटक मारी थी हम बनी भर पाई के। मारी थी? हाँ, मारी थी। अच्छा, रुक जा, चली था। अरे बड़कना। लेकिन एक सेकंड। काहे ते मारे छोटकना कहिया? काहे मारे न? हाँ। मने पूछो काहे मारे न? काहे मारे है? हाँ, पूछो। काहे मारी सिरे बताओ। मेड़िया पूरा छाट रहा है, बोले हम दादा की मेड़िया काहे छाटे, तो वही कत्ती मार दी बेटा, उखाड़ के देख लियो। तू खाली पूछो बस, ये तुहे मारे लागे। हाँ, तब और का हो? अरे पूछो। तू इतना झूठ ना पूछे बोलो, नहीं, कहा कि मेड़िया काहे छाटे हो पूरा, मने मेड़िया हम छाटे गए ना, मने अपन हम खेत बनावे गए ना, आलू बोगरा। का तो मेड़िया छाटे हो, तुम नहीं पूरा मरबे? मेड़िया छाटे, तब हम बोले, नहीं, नहीं बोलते। अरे छोट हो गए का नहीं समझाए पावत हो, मने हमसे और वजह से मैं झगड़ा करे बोले, एकर मन रहा का? हमार रहा झगड़ा करेंगे। हाँ, तो रहा तो पाए तो, तब का चिल्लाते हो? तो मेड़िया छाट दे तो बोले। मेड़िया रुक जाओ, हाँ। तोहरे ही। या ना जाने, हम दुबिया उखाड़ा रहे, ओकर खाते कि मेड़िया छाटे तू कुलिया, केकरे नहीं बिलगा था मेड़िया पूरा तो मेड़िया छाटे है, तब तो का हम बोले, अब तू जौन तोहरे दोनों परानी जौन बना नहीं हो, हाँ। तोहरे का फोन लगा के ही साहेब कहिया, अब तोहन का बताई थे हम। दादा, ई मेहर बसुआ है क्या, मेहर बसुआ? जाओ, जाओ। जाओ, जाओ, करो, करो, कराओ, जाओ। परेशान ना हो तू अब। रुक जाओ, लगाई थे फोन। ये मेहर बसुआ है 100 नंबर पर लगाई दो। तू गई ना रखे तो हम देखे, बोलो ना ज्यादा। ए, चुपा ना, तो वैसे ना बोल, रह दे। रुक जा, रुक जा, परेशान हो, फोनवा लगाई थे। हाँ। देखे? हाँ, तब काहे बोला थी? हाँ, तो तू ना बोले, ये कैसे मार दो? ये कैसे मार दो? बोली तो दूर हो गई। बोली, बोल जाओ। नहीं, नहीं, हमरे आदमी बोले। अच्छा, ठीक है, बोलो, नहीं तो बोलो। नहीं। बोलो। तो रुक जा, बताई थे, लगाई थे फोनवा हम। नहीं, नहीं, ठीक है। साहेब के लगा। तू तो बना हो ना, हमरे इनका घर से निकलवावा चाहत हो ना, ठीक है, चलो, लगाओ। रुक जा, रुक जा बच्चा, अबे पता लगी, हम लगाई थे फोनवा तब बताई थे। हाँ, ठीक है, तो अबे के पता लगा। हाँ, आज होइके रही तोरन का। तोरन के आगे से नहीं बता। अरे तोहरे बर्दाश्त किए हैं। हेलो साहब। हाँ, के बोलत हो? अरे साहब, हम कोड़ी से बोली था ना, और हमरे घरे चला आवा जाए आप, झगड़ा भा। का नाम है तोहार हो? का नाम है तोहार? अरे हमार नाम फटा प्रसाद है। फटा प्रसाद है? हाँ। अच्छा ठीक है, ठीक है, कोनो बात नहीं, आई थे। का है, कौन लफड़ा बताओ? आओ साहब, तो वहीं बताई, बहुत ज्यादा कुल गड़बड़ है। ठीक, ठीक, आई थे, आई थे। परेशान ना हो तू आज। बुला ले, बुला ले। आज तो है दोनों प्राणी के, आज देखो का दशा करवाई था। सिपाही। हाँ साहब। अइसने कोड़ी गाँव में मामला हो गया, फटा प्रसाद के हुआँ, अब फोन किए रहे, चलो ओका निपटाई तो फट से तुरंत। हाँ, चलो। अइसन है, तू यहीं रहो और हमें सब मामला देख के आई थे, और यहाँ कोनो केस I तो तुरंत हमें इसका फोन कियो, ठीक है? ठीक। अरे फटा घर कौन है वो? आओ साहब, साहब, हम ही वो फटा। ये बना के रखा? हाँ, हम ही कह रहे हैं साहब। अच्छा, अच्छा। का मामला हो गया बताओ? साहब देखो, हमारे ठू बड़ा लड़का है, हाँ। ठीक है, हाँ। उसे हमरे गहने कचा है, हाँ। ठीक है, यही नाते से हम फोन किया रहे हैं साहब, ओकर ले जाओ दबाए कूट दो साहब, तो हमारा जियरा शांत हो जाते है। हमें परेशान देखो, हमरे ठू छोट लड़का है, अब एक सदियों बियाह नाई भय है और बहुत मारी सी वो। कौन चीज के बवाल भाई? अरे खेते का ती साहब, मेड़ छिरो मेड़ियो अपने काटी सी, हाँ। और ऊपर से हमारा लड़का गाँव बोलिस तो का मरबो की हिस्सी, बताओ। अच्छा, अच्छा। ऐसन पूत के हैं, का कहे के हैं, बताओ। ये देखा तो पूरा पिठिया उठिया है, देखो साहब, ये देखो। मगर बहुत ठीक है, बोलवाओ, का बोलवाओ, बोलवाओ। हम नहीं बोला साहब, उसे हम बहुत गुस्सा ना जाओ, जाओ, बुला लो, जाओ। तुम इनके दुश्मन हुए। आइ गए? हाँ। चलो आओ, देखी का हो। मने हम आइ गए तो साहब नहीं आए का? का साहब, का बोला है? ये लफड़ा तो उसके बाप पूत के। लफड़ा यह है साहब कि हम गए ना खेत बनावे आलू के, अच्छा। ठीक है? हाँ। जैसे हमें बांट के अलगे कइ देन, हाँ। तो थोड़े खेत देन है, होई 2 बिस्सा। हाँ। अब हमें आलू बोए रहा। हाँ। अब ओकरे बाद में हम गए बना रहे, ये गए गोड़े न हो बना आलू वालू को बोए करते। अब कहते कि मेड़िया छाटे हो, मने हम चार आदमी के दिखाई लियो मेड़ छाटा हुए तो, और इनसे झगड़ा ठीक है? करे लागे। और ऊपर से और मारत है। ओ बाबू फटा, तो तोहार लड़के हो तो दुई जन का नहीं समझा पाओ तुम लोग का? लेकर बताओ। ए साहब सुनो, बताओ। हमें न सोका समझाओ समझाओ कचाई गए। लड़कन का समझाओ को तो समझा ले जाए, हाँ। अब मेहरारू के समझाए पे अब मेहरारू बात में का बीच में लाओ भाई? सुनो, ऐसा नहीं कि का नाम परी था? हमारा बड़कऊ नाम है। बड़कऊ, ऐसा नहीं कि मेहरारू को अपने समझा ले। मेहरारू का समझा ले मने। मेहरारू ज्यादा ना बोलो, ये मेहरारू काम ना, इनके काम है, ऐसा बतवाई थे। इनके काम है, लेकिन हे सहरिया तो बोली कि नहीं बोली साहब? बोली, लेकिन काहे मतलब इनमें देखो, घर के मामला हो तो मने छोट होई कहीं मार सकत है हमें, हाँ। मेहरारू को हमरे धमकियावत है, मारत है। बहुत ससुर ऐसा काम करत हो? अरे साहब, इन्हें मारे लायक है। नहीं मारे लायक तो मने मारे रहे वैसे, मने झूठे कह दिया। तब और का? हम छोट हैं, तुम्हें मारे लायक है ना हम? वो है तो बतिया पर था, छोट होके मने मार सकत है और उल्टे फोन लगावत है, बताओ। ये बात अरे साहब सुनाओ। बताओ। ना, हाँ। पूरा मैटर आपका हम बतइबे किहन। हाँ, बिल्कुल। और देखाइबो किहन लड़कवा का अपने, हाँ, हाँ? हाँ। अब बताओ, वहाँ सच्चाई जानी जो आप कुल है। सच्चाई हम कहिए गलत सही है, साहब। ऐसा नहीं, सुनो बताई, सच्चाई ऐसा नहीं जानी, तोरे सब चौकी पाओ बताई। हाँ साहब, ले चलो चौकी पर। डायरेक्ट चौकी में लो, वहीं हो पाई जौन बात हुई, यहाँ कुछ नहीं पाई। ठीक है साहब, तो हमरे आई पाओ तोरे सब, ठीक है? चलो, चलो, चलो। आई थे। पता लागी तो है। अरे ई मेहरारू बस में चलत है ई। चलो। का रे, का मेहरारू बस में है रे? ए, हाँ? मेहरारू बस में है रे। का मेहरारू बस में है? ए, मेहरारू का माने से तब्बे घर में बाट भवा है। तो बाट तोरे नाते भवा है। हमरे नाते का भवा है रे? तोरे नाते बाट भवा है। ए, हमरे नाते का भवा है, बताओ। का भवा है? हाँ, बताओ। मने तैसे हरदम रोज रोज घूमत रहे, बना बना दे रहे, खात रहे और घूमत रहे, तो नहीं बाट हुई? तो काहे ना घूमी? हफ्ते में एक दिन छुट्टी मिले थे, वो हाउ ना घूमी। तो और कुल दिना का करत हो? और कुल दिना पढ़ाई जाएगा। पढ़ाई जाए तो पढ़ता रहे, तब तो अरे तो परेशान ना हो। ये नहीं, नहीं, नहीं हम या। अरे थनवा पे ही आबे। पुलिस, पुलिस वाला रे, पुलिस, पुलिस वाला रे, जो, जो, देखी तो का करा। ज्यादा तू हमसे बंदा मार फाट के कपड़ा के बाद जाने रहे हो भाई। तू इज्जत से रहना, हाँ। मार, मार। अबे, चला जाओ तू यहाँ से। अरे, कहाँ चला जा रे? चला जाओ, चला जाओ। चला जाओ, चला जाओ। हैं? तू चला, ऐसे कहाँ चला जा? पुलिस साहब बुला गए हैं। मैं देखा था, मैं देखा था, पुलिस बुला रहे, ऊपर से लड़ रहे हैं। मारा, मारा, मैं कब से फाड़ के अरे, मारा, तो बता। पहले तो बाप ने बता, हाँ, जो होते बना नहीं तब। हाँ, हाँ, सही। तै ना बोल, तै ना बोल। पहले समझा हमने लड़ा, मारे, हमने का करी, हाँ? आवाज धीरे धीरे चल। तो का हुआ था? चल, आज पूरा धान जोत डारा। हाँ, लेकिन इन्हें बिना हम चलो, जो छोड़ब नहीं, चलो। जाने रहे। हाँ, और क्या? बेटा, परेशान ना हो, अब 1 मिनट में तुम्हें छुड़वा ली थे साहब से हम, टेंशन ना लियो। साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बैठो, बैठो। बैठा जाए? हाँ, बैठो, बैठो। चलो, ठीक है साहब। अरे भटहा बाबू, तोरे बड़का कहाँ रह गया? आवा थोड़ी ससुर। अच्छा, आवे दो। नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। बैठो, बैठो, बैठो। का चाहते हो, का बताओ हमें? अरे सबे। साहब, हाँ? मेहरारू नहीं लावा। चुप बच्चे, दिमाग खराब है तुम्हारा। का चाहते हो, तो सब बताओ। साहब, हम का चाहते हैं? हम तो चाहते का बंद करो ससुरे के यहाँ। मने ऐसे बंद कर दी हैं? ऐसे नहीं तो कैसे बंद कर दिए हैं? क्या बंद कर दिए हैं? मारे हो तो वही चक्कर में ना बंद क्या मारा है रे? कहीं मारे रे? मने बताओ, देखो तो साहब, कहते मारे हो, मने बताओ। देखे थे, देखे थे सबका बंद। देखो ना, मने ई ससुर छोट हो गई। ए, झगड़ा करे नहीं बना है। ए, ऐसा है, ये दोनों मिला बंद करो, बंद करो सारे के, बंद करो, बंद करो, चलो बंद करो। साहब, हमें बंद करो, हमार तनिको गलती है ना है हमारे साहब। ठीक है, हमें झूठे बंद करे हो। हाँ, तो हमरे गलती आई ना। यही कुल लागे है कहीं यहाँ। अच्छा। यह कुल हुआ करवा काम, तो यह ना जात, यह मने बताओ, मेढ़ी कत्ते तैं देवे मार कर ली थी। हाँ, छोट होके मार करत है, बताओ हमसे। ए साहब। बताओ। अरे, हमार लड़िकवा पढ़त है भाई, छोटे कन है साहब, ना, छोटकने का कहित है हम, अभी बड़कने तो ससुर बहुत अपराधी है। तब झगड़ा का करे कैले हो तोरे से? झगड़ा हमरे नाई किए ना साहब। चुप रहो। मान जावा जाए साहब, हाथ छोड़ दे। तार दिमाग खराब है, चौकी में रिश्वतखोरी समझे हो यहाँ, रिश्वतखोरी धंधा हो जाएगा। साहब, रिश्वतखोरी नाई कही थे साहब। रुको जरा। अरे, जाना तो सारा गलती तो तोहार है यार फटहा, दो ही लड़के हो, संहार के ना रख पाओ तो झगड़ा कराए, अपना खुद बाप होके ये सब काम करते, तोहार दिमाग खराब है। अरे साहब, और तूने हमका रिश्वत पैसा दिखाओ तो। हमार गलतियाँ नाई है। चला जाओ, ठीक ना है, यहाँ से निकलो यहाँ से। बात करत हो यार। अरे साहब, मान जावा जाए साहब, चाह पानी के कहूँ अपने वहाँ। देखो, हमरे सिपाही समझो, एका कुल हम नहीं जानी थे। अच्छा, ठीक है साहब। हे साहब, जैसे हम कही थे कि 1000 रुपया ले लो साहब, हमें छोड़ के लिखो। बे, 1000 रुपये में का हुआ वाला है? 1000 रुपये में तो एक दिन के मुर्गा नहीं हुई। अरे साहब, गरीब आदमी हैं साहब। अरे, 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 गरीब आदमी हैं वो साहब। गोड़ जोड़ धरे कुछ नहीं यहाँ होए वाला है। हाँ। पैसा पूरा लगी 5000। 5000 में? हाँ, 5000। 5000 में छोड़ देबो। हाँ, बिल्कुल। साहब, 5000 हम दे देबे। ठीक। और छोड़ दो, और लेकिन बड़के लड़के को हमरे बहुत दबाए के मारे हो। उनके तो अब ठीक है? अरे, हाँ? उनका अब देखो काहे से? कौन हाल होता है। मेहर बसुआ है ना, हम समझे ना, हम बतिये समझे। समझ गए ना साहब? हाँ, ठीक। बस चलो, ठीक है, ठीक है, हम जाते हैं, अब 5000 रुपया। हाँ, ठीक। ऐसा है साहब, 5000 कहा था, कहा तो 5000 ले लो, छोटके लड़के को छोड़ दो। कम ना है यार। अब 1000 कहा रहे हो तो हम 5000 कहा। चाहे जो साहब। 5 इनसे लियो, 10 उसे लियो, बड़के से। हाँ। कम। ए बाहर आओ। ए, क्या हाथ में? अंदर आ। बाहर आओ। अरे साहब, साहब, हम एक आओ साहब, हम मने छोड़बो, मऊ छोड़ दो साहब। गरीब आदमी हन साहब, काहे के मने सतावत हो? मने ओका छोड़ दो सबके हमरे, हमें बंद करे आओ। नहीं, नहीं, तुम अंदर हो, तो ना जाके, वहीं आओ। ए साहब, तो 2 मिनट सुन लो साहब, हमरो बतिया सुन लो साहब, 2 मिनट सुन लो।